अभी और सुनो। मुंबई में ना अभी एक फ्लैट लिए कल। अच्छा। हाँ। मतलब कारोबार अच्छा चल रहा है। ए श्यामलाल। जी मालिक। अरे इनका गोड़ हाथ तोड़ देबे का यार? नाहीं मालिक, हमका कुर्सिया उठा के रख दी, बहार दी निचवा ना। हाँ, मतलब तुम एकदम पहलवान हो ना, इनका इतनी पत्ती गिर गया है, एका नौकर बहारे के राजी नहीं यहाँ। श्यामलाल, ओ श्यामलाल। का हुआ मालिक? का हुआ मालिक? जी मालिक। जी मालिक नहीं, पीछे जी लगाओ। जी मालिक जी, आदेश करें। अरे एक बार जी लगाओ यार, पीछे लगाओ। मालिक जी। हाँ, ये तेरा मालिक जी। आदेश करें। आदेश का करी, इतनी पाती गिरी है, एका कम से कम झाड़ू लगा सकत है। आप रहेन ना, तो हम सोवत रहे। अहो, हमरे ना रहे पे तुसे सोब्या? ना, हम कहे सो ली, कुछ देर आराम कर ली ना। पगार टाइम भी चाहिए। नहीं, लगा देते हैं भाई। लगाई नहीं देता है, एका लाइ फटाफट साफ करा। ठीक है मालिक जी, लगा देते हैं। हाँ, जी लगाओ ना भूले। काम करे के राजी नहीं है क्यों? इतनी पाती गिर गया था यार, रोज रोज बहारत बहारत पथरा जय राम मोहन सेठ। जय राम। ए श्यामलाल। हाँ मालिक। कुर्सी लाओ। कहो तो कोनो इज्जत नहीं, नहीं तो कहता हाँ मालिक। ए यार, समझाओ, समझाओ, हम पगला ही गए हैं यार। बैठो पहले, फटाफट काम करो। और बताओ फिर सब? और सब बढ़िया है यार, मालकिन चली गई हैं टूर। अच्छा, टूर पे चली गए हैं? हाँ, हाँ। कै दिन बरे हो? अरे, बहुत ज्यादा दिन न रही है, दो चार दिन रही है बस। अरे यार, कैसे नौकर हो ऊपर है? ए, श्यामलाल। जी मालिक। अरे, मेहमान आए, कुछ इज्जत पानी है यार, सारा गर्दा हमारे ऊपर। आपत कहन मालिक की झाड़ू लगा दिया। अरे, मुड़वा पे हमरे लगा देबा झाड़ू। मुड़वा पे ना लगावते, निचवा लगावते हैं। निचवा लगावत है। मुड़वा पे लगा दी का? मुड़वा पे लगा देबे, तोहार नौकरिया से निकाल देब हम। नहीं मालिक, निकाला जिन। हाँ, मलकिन रखे हो ना, यहीं फिर रखी है। हमका लागत है सनकी उनकी है का? अरे यार भाई, हम समझावत बहुत दिन से थक गए। ये तो मलकिन पता नहीं कहाँ से इनका उठा लाई, पेटे पर रखे हैं। हाँ, ठीक तो है, पेटे पर रखे हैं, पर हमका लागत काम भाई अंट बंट करत है। ए, गोड़ उठाओ। ए श्यामलाल। जी मालिक। अरे हिसाब से बात करो, बता रहे हैं, रिश्तेदार हैं यार, समझ लो। लेकिन मालिक आपको नौकर है, इनके थोड़ी नौकर है। अरे नौकर यार, नौकर होत भाई। का मोहन सेठ, तोरे घरे ये इज्जत है मैं? हम यार समझावत थक गए, तू हमें कुछ समझाए दो भाई, दिमाग होई तो। का हो? बतावा। उ ना झाड़ू लगाओ भाई, रात भर तोहका देखाइन में डर लागत है, का हम समझाओ तोहका? काम भाग है, हम तो आदमी नहीं, नौकर है, उनके तो का डर के धक लागत है। हाँ, तो झाड़ू लगावे। झाड़ू तो लगावते। भाई, तो भाई हम इज्जत पानी ना करत, हम जान गए का। ई बताओ यार। हाँ। वो जो तुम्हारा दुबई वाला फ्लैट है, हाँ, हाँ। वो उसका जो काम चल रहा था, क्या हुआ? कंप्लीट होके भाड़ो पे चढ़ा दी नहीं। यार, यही बात अच्छी नहीं लागत, जले पे नमक छिड़कत हो तुम। मालिक, तनिक गोड़वा उठा ले, नीचे बहार दे। गोड़वा नहीं, पैर। अच्छा, पैरो उठा ले आप। पहली बात तो इनका समझा देता, जब दू मनई बात करत रहा, ना आवा करेंगे। अब यार, कौन समझाए यार? हाँ, तो आगे बताओ तुम अपना। तो ना का, एकदम बढ़िया चलता है, बढ़िया। बढ़िया चल रहा है, हम बोल रहे थे कि वही यार, जले पे नमक तुम छिड़क रहे हो यार। हाँ, तो काहे नमक छिड़कत है हम? हमारे पास नहीं है फ्लैट। हाँ। तुम यार आके यहाँ फ्लैट व्लैट बताए दियो। अभी और सुनो। मुंबई में ना अभी एक फ्लैट लिए कल। अच्छा। हाँ। मतलब कारोबार अच्छा चल रहा है। ए श्यामलाल। जी मालिक। अरे इनका गोड़ हाथ तोड़ देबे का यार? नहीं मालिक, हमका कुर्सिया उठा के रख दी, बहार दी निचवा ना। हाँ, मतलब तुम एकदम पहलवान हो ना, इनका सहित कुर्सिया उठा लेबो। गरू ज्यादा है ना, उठा दी। अरे चला यार, तुम काम करो यार, पगलवाओ मत। बाहर आ जाइए, बाहर, एक बाहर दे। गंदगी में ना बैठे के चाहिए। मोहन सेठ, अब हमार जान निकल गई रही। जान नहीं यार, बतावत हैं गंदगी की बात करत हन यार, झाड़ू अपने नहीं लगावत हन। अरे जौन नौकर रखे, अगर हम कराए को तो पगलाइ जाब दुइये दिन में, कैसे झेलत है का? अरे हम झेली थे, ज्यादा समस्या होत भाई, तू जा ना, पगला उगला ये बट के जवाब दे तोहरे घरे। नहीं चलते मोहन सेठ, ये बताए आ रहे कि जौन आटे दुबई वाला फ्लैट में कंप्लीट हो गया, मुंबई में खेव खरीदे। चलो भाई, कभी हम भी खरीदेंगे, कोई बात नहीं। चला ठीक है, फिर चलते, जय राम। जय राम। ओ श्यामलाल। जी मालिक। तुम वहाँ खेत में जाओ, बढ़िया से उसको गुड़ाई करो खेत की। कौने वाले में? अरे यार, अपने पास जो 5 बीघे वाला प्लाट है, उसी में जाओ। ठीक है, कौने कइती गोड़ब? अरे यार, कौने कइती का, बीचों बीच खेतों में गोड़ जावा। ठीक है, जाते हैं, बीचों बीच गोड़ दे। बीचों बीच ना गोड़ो, बता देत है। कहूँ जौन बचा है ना किनारे, वही गोड़ो बस, जाओ। पगलवा के रख दिए हैं, पता नहीं कहाँ कहाँ से मालकिन ढूंढ लावत हैं। मालिक हमरे कहे यहाँ किनरवा गोड़े, चलता है ये किनरवा गोड़े, काम करावत करावत थकाई देत ही। मालकिन रहत है तो कुछ खाना पानी ज्यादा मिल जात। के हा? मेड़वा काहे थटक काटत हा? मालिक हमरे कहे यहाँ किनरवा हुई गोड़ा, किनरवा गोड़त ही। यार किनार गोड़े मतलब ये तू मेड़वा काट लेबे यार? नाही मालिक हमरे जौन कहे उहे करब। ए, ओ कथी गोड़ा, उता खेता, ओ कथी गोड़ा ना, त मेड़वा हमरे कथी कहे काटत है? अपने न खेतवा में गोड़त ही, किनारे गोड़त ही भैया। ते यार एकदम सटक ना करा यार। अरे यार, कबे कटे ना मेड़वा। अरे पानी लगाओ तो बह जाए सब। तो जाओ का हमरे मालिक से बतला। मालिक का करिया, हम करा। जब कहा तो हम करा ना। हम अपने मालिक के जौन कहा थे उहे करीत। हमका ढेर पकावा जिन। यार जब रोकत है कहे मानत ना आया तू। मालिक हमरे कहे यहाँ तो हमका काम कराई द्या, ठीक है ना? यार तोरे मालिक कहीं का हमार खेतवा कब्जिया लेबे यार? हाँ मालिक कहीं कब्जा कहीं ले। अजीब यार पागल आदमी है यार तू। मालिक आदेश हमारे सलाखों पे। अरे यार, तू चाहते हैं चला जा बस, वही कहती गुणा नहीं भाई, ये मार ही, बता देते हैं। जितबे ना अबे। देखा था ये छोड़ निखारे यार। दिन पे काम करी थी तो जाना अभी ने पतरा गया है। ई पातर है भाई। कहो। खा खा फोकट में इसे बता, मालकिन बता। हमरे रात रही तो रोज दुई दाँव तीन दाँव खाना खात रहे। कब? मालकिन चली गया नैहरे। कब तो भाई शादी है भाई? हमरे मालकिन ना, मालिक के यार। अच्छा, अच्छा। चला ठीक है, हमरे कहती गोड़े जी न बस। किनारन गोड़ब बस, तोरे काम न गोड़ब। वही कहती गोड़ा नहीं भाई। हम जाए के मालिक से बता देब, तोका बहुत मरी। जा, बता दे, भाग तू, भाग जा। आया जी ने बता दे। No, no, no. कहत न गरमात है। गरमात कहाँ है? जौन कहते जा, चला जा, बस इज्जत है अब। चला जाते ही मालिक के लिए आएगा, वो भी रुका रहे। हाँ, ठीक है, जा, रुका ही जा। ठीक है ना? हाँ, जाया जिन। हाँ, ना जा।